बढ़िया जमत तो हई। हाँ बहिनी, बढ़िया मेकअप सेकअप कइके तो तैयार होइ गए, सज धज लिहो बहिनी। अब लावा झिनकुआ के बप्पा के लगे वीडियो कॉल लगाई। हाँ बहिनी, अब्बा देखा हमरे झिनकू के बप्पा काव कहत है। लाल लाल साड़ी, लाल लाल बिंदी, लाल लाल लिपिट्टी। अरे बहिनी, बतावा तोहरे सबो कमेंटवा कइ के नीक लागत है कि नाय? अरे बहिनी, एक बरवा हमार देखा बहिनी, डाई वाई लगाई के बढ़िया करिया करे है। हाँ बहिनी, डाई लगाई के रंग ले है। बताओ बहिनी, करियावा बरवा हमरे ऊपर जमत बा कि नाय? ए बहिनी, हमहू कचाई गए रहे, भोरे भोरे घोड़ा का पूँछिया से बार रहा। सब कहे बड़की जीजी के बरवा कैसे बाटे। हम कहे लावा हमहू एक दाई करिया मेहंदिया लगाई के देखी कैसे लागत है। हमें तो बड़ा नीक लागत बा बहिनी, बढ़िया काला काला चमकदार बाल। बहिनी, हेयर स्टाइलिया देखा हमार बहिनी, आज बदली बदली बा। हाँ, अरे बहिनी, जात है अवसानी मैया के दुरदुरिया चबाए बहिनी, ढकेलू के माई गिने हई। हाँ, त बहिनी उहे लाल लाल साड़ी, लाल लाल बिंदी लगाई के कुली पहिने हई बढ़िया, लाल लाल। हाँ। आ बहिनी, हाली से वीडियो कॉलवा लगाई के अपने झिनकुआ के बप्पा का तनी देख ली बहिनी, हाँ, बतलाई ली, त वही लागे जाई दुरदुरिया चबाए। जरा जाए बहिनी, फोनवा नाई उठावत है, का जाने कहाँ व्यस्त है, नहीं क्या। जाए दिया बहिनी, फोनवा नाई उठावत है त का से। अब बहिनी, इतना बढ़िया सजे धजे तैयार भई है, लावा एक ठो रीलिए बनाई ली तबले। तोहरे में बसे राजा हमारो परनवा हो, रात दिन रहे बस तोहरे धियानवा हो। तोहरे में बसे राजा हमारो परनवा हो, रात दिन रहे बस तोहरे धियानवा हो। मन झूमे नाचे गावे, जब तोहरा के पावे। मन झूमे नाचे गावे, जब तोहरा के पावे। राजा, बड़ा नीक लागे तोरे संगवा हो। कबहू न हाथ छूटे हमरा सजन से, कबहू न हाथ छूटे हमरा सजन से, संगहि रही हर जनमवा हो। मोरी बहिनी, फोनवा आइ गा हो बहिनी, झिनकुआ के बापा का वीडियो कॉल। क्या? हाँ, झिनकू के बापा, नमस्ते। हाँ, हम भले हई। अच्छा, देख के बतावा, हम कैसे लागत हई? अरे, आज जात हई दुरदुरिया चबाए, ढकेलू के माई गिने हई, त उहे आए, वही तैयारी करे हई। बता, सड़िया जमती बा हमरे ऊपर कि नहीं? हाँ, हाँ, यही ताई तो लाल लाल पहिरी हो है। हाँ। रे हे बहिनी हे, झिनकुआ के बप्पा कहती है, मटकी आज तो एकदम लालीपाप लागती है। अच्छा, खाना वाना खाया कि नहीं? अरे, खाना वाना खाइ लिया तो वही लागे काम वाम किहा। हाँ। की जीजी? हो बड़की जीजी, का करत हिया? सब पहुँच गई हुआँ, बैठ गई रंग वंग लगाए लगाए जीजी। अबहीं तो घर ही मा से नाहीं निकरियो। अरे, चल ललकी, चल, आवत है, आवत है। आइ गई सातौ जनी। तो जनी कैसे आइ गई है बड़की जीजी? सतवीं जनी तो तू ही हुआ, छह जनी आए आए बैठी है, तोहरे कमी बाय। चला जीजी, सब अगोरती है तोही का। अच्छा, अच्छा ललकी, चल, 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 चलत है, चलत है। चला बड़की जीजी। झिनकू बापा है, अच्छा फोनवा काटा तो अब आओ त मिलाओ, वही लागे त बतलाब। जाई, देर होती बाटे। हाँ, हाँ, काट दिया वही वरिया से। हाँ, बहिनी, देखियो, झिनकू का बापा इतना बढ़िया मने मना के बतलात रहे। बहिनी, अच्छा, बहिनी, कौनो बात ही नहीं ना, अब बतिया तो हम बदियम कह लियो। जाए बहिनी, दुरदुरिया चबाय आई पहले। जय हो अवसानी मैया की। टिकुलिया सेंधुरवा लगाए लिहू बहिनी सब जनी? हाँ दीदी, हाँ, सब लगाए ले हैं यहाँ। रंगवा लगाए हैं सब जनी, रंगवा गोड़वा मा कि नाई? चटकीला जीजी सब लगाए हैं, रंग वंग कुली लागी गवा बाई। अब बस कथवा चालू करा अवसानी मैया का। हाँ, उतरी शुरू करा अवसानी मैया का कथवा। दीदी हे, तुही शुरू करा दीदी कथवा पहिले। अब तू बहिनी, हमका नाई आवत है, हमें आवत हुआ तो फिर अब तक हम काहे का लखी त शुरू कइ दिहे होइत हम कबहीं ना। शुरू करा, शुरू करा, केहू जनी शुरू करा कि ऐसे बैठी रहबू। ए बहिनी, तू ही कहि दिया हो। दीदी हाँ, दीदी तू ही कहा। अरे भगती बहिनी, हमें ना आवत है, भुलाई जाई थी हम बिचवा बिचवा बहिनी। आ तोरे मेहरारून का छाई कराई, एक्को जनी का अवसानी मैया कथवई ना आवत बा, खिसवई ना आवत बा। तो तमाम खीसा आवत है अवसानी मैया का, मुला का कही हमार ससिया फूलई लागत है, नाही त अब्बे हम पाँच छह कथा सुनाई डराई त। मटकी ए, तही नाई कहि दिया ती खिसवा। ए अम्मा, एतनी जानी हई, का, एतनी जानी हई, मुला आवत नाई ना केहू का। तुहैं आवत है त सुनौती ना, का लखत या? नी हाँ, तू ही सुनावा। बड़की जीजी, तू ही सुनाई दिया। लिया हो बहिनी, सुना सब जानी है, हम ही शुरू करी थी। बोल दिया अवसानी मैया की। जनी हुकारी भरा किहू। हाँ जिज्जी, चालू करा तू। बहिनी सुना, एक ठी गाँव रहा, वहमा रही दुइ जनी देवराना जेठाना। जीजी हाँ, माने एक जनी देवरानी रही, एक जनी जेठानी। हाँ, हाँ, देवरान और जेठानी रही दोनों जनी। आ जवन जेठानी रही बहिनी, वही तो खूब अमीर रही। उनके गाड़ी, घोड़ा, नौकर, चाकर, राशन, पानी, घर दुआर, कुली बना सना रहा बहिनी, कुली चीज रहा, कौनो चीज के कमी नाई रही। आ जवन देवरान रही बेचारा, वही गरीब ही रही ही। उनके ना तो बहिनी घर बना रहा, ना तो गाड़ी घोड़ा कुछ नाई बहिनी। बहुत ज्यादा गरीब रही बहिनी, एक ठी टुटही टुटही मड़ई रही, वही में रहती रही बेचारा आपन गेदार के लइके। बड़की जीजी, हाँ। जीजी, एक जनी गरीब रही, एक जनी अमीर। बहिनी, हाँ, जवन देवरानी रही, वही गरीब रही बहिनी। घर दुआर बेचारा के मड़ई सड़ई गिरी परी रही ही। पानी वानी बरसे त बहिनी पानी वही टुपुक टुपुक चुए बेचारो। ना त बहिनी राती भर सोवै पावे, उहै पानी काछै बरसात के दिन मा। उहै अंगना मा हकै पानी काछै बहिनी बेचारो। बहुत गरीबी रही बेचारी के। राम दे बताई बहिनी, खाए नाई आटत रहा बहिनी, अपन मजूरी धतूरी कई के लइके आवे बहिनी, अपने वही गेदहरन के खवावे, अपना वही थोड़ बहुत खाई लिए। तैसे बहिनी कौनी खान गुजारा चलत रहा, गुजारा करत रही बेचारा। जौन उनके जेठानो रही बहिनी, कौनो मदति नाई करती रही, जबकि उनके कौनो चीज के कमी नाई रही। तौने पे अपने देवरान के कौनो मदति न करे बहिनी, ऊपर से ले बोली के बोली, ले ताना के ताना सुनावे। जीजी, हाँ, अरे जीजी, ऐसे हुअत है जीजी, जेकरे हुअत है ना, धन दौलत देहे रहत है भगवान, ओकरे घमंडवा वैसे होइ जात है जीजी, अकिलिया पे ओकरे पाथर परा रहत है। हाँ, तो सुना, तो भैया ऐसे ऐसे दिन बीतत चला गा, ऐसे गुजारा होत रहा बेचारा, कौनी खान मजूरी धतूरी कई के आपन जिंदगी बितावत ही रही। या करुअर के बहिनी कहानी सुना। जी हाँ, बतावा। देवराना जवन रही गरीबकी वाली, वलरी रही बेचारा अपने वही घरे मा। ठंडी के दिन रहा बहिनी, ठिठुर ठिठुर के वही कांपती रही, कांपती रही बेचारा, ओढ़ना वतना नाई रहा है। जौन ओढ़ना सोढ़ना रहा, गेदहरे का ओढ़ाई दे रही। अपना बेचारा ठंडी के मारा कांपती रही ही, नींदो नाई आवती रही। बड़की जीजी, जब जाड़ लागे मनई त काव नींद आए जीजी। हाँ त बहिनी, एक जनी आई बूढ़ा माई। रतिये मा जीजी। हाँ, रतिये मा। बूढ़ा माई आई, दुआरी पे खड़ी भई, गोहरावे लागी, "केहू बाय हो, केहू बाय हो?" ऐसे। हाँ, फिर का भवा जीजी? त बेचारा वैसे कांपती रही जाड़ के मारा, उनके अंगुआई लागती ना रही, माने जागती रही, त निखरी दुआरी पे। त देखी बूढ़ा माई खड़ी, त कही, "का बूढ़ा माई, कहाँ, कैसा?" जीजी, हाँ। बूढ़ा माई कहती है, "हे बहिनी, बहिनी, हमरे बड़ी जोर भूख लागी बाय बहिनी, बड़ी जोर भूख लागी बाटे। हम 10 रोज से खाबा नाई खाए है बहिनी, बहुत जोर भूख लागती बाय बहिनी। अतिया मतिया जैसे जानी परत बाय बहिनी, बटुरी गई बाय, बड़ा जोर पेटवा पिरात बाय। हे बहिनी, लौती दे दे तू दुइ कवर कुछो खाए लीत बहिनी, बहुत जोर भुखिया लागी बाय, जैसे जानी परत बाय अब्बे जियरा निखरी जाए।" ए जीजी, बूढ़ा माई कहती रही है। हाँ, बूढ़ा माई में नहीं। तो भवा जीजी, काव करा बेचारा, घरे मोन के कुछ रहबो नहीं करा। जीजी हाँ, बेचारी गरीब दुखिया रही, पहले से सताई। हाँ, तो फिर अब बूढ़ा माई के मिनहव कैसे करें? कही, "आवा अम्मा आवा, चला कौनो इंतजाम करी थी।" जी हाँ, लइके गई बहिनी घरे मा, बैठाई खटिया पे। जी हाँ, तो बहिनी लइके आए रही बेथुआ खोंट के खेते मा कहे, हाँ। अरे मने बहिनी, जड़वा के दिना रहबे करा है, तो जड़वा के दिना मा बथुइया थुइया फरा दिना रहत बहिनी। जी हाँ, उहे बथुआ खोंट के लाई के धरे रही, तब काव किही उहे बथुआ का साग बनाई। बथुआ काट के उहे छौंक दिही बहिनी, बनाई बथुआ का साग। अब बहिनी तिनची के चाउर रहा है, एक पसर, उहे चाउर जवन बचू रही डराई, मने बथुआ का साग और भात बनाई, वही लागे झट्टाई पड्डा। ए मा जीजी, रतिये मा। बहिनी, बनाई साग भात, ओकरे बाद लइके आई बूढ़ा माई के दीही, लोटा में पानी लाई के दीही। आ बूढ़ा माई बढ़िया मनी मनहगा खाई, खाई, ओकरे बाद पानी पी बहिनी। जी, फिर का भवा जीजी? का भवा, बूढ़ा माई कहती है बहिनी, अब कहाँ जाई रतिया मा? इतनी राती होइ गे बाय बहिनी, हमका अँखिया से देखायो नाई परत, कुछ सुझातो नाई ना बहिनी, कहाँ जाई? का भवा जीजी, तब काव कही देवराना? काव कही बेचारा, कही ठीक बा बूढ़ा माई, कहाँ जाबू? रात होइन गई बाटे, वलरी जा बूढ़ा माई, यहीं वलरी जा। भिनौखवा चली जायु। जी हाँ, फिर अपने खटिया पर बूढ़ा माई के वलारी दीही। बूढ़ा माई वलरी गई बहिनी। ए बेचारा, बूढ़ा माई के गोड़ जवन बाय मींजइ लागी बैठ के। कहीं कि बूढ़ा माई हमरे नींद नाहीं आवती बाय, वैसे का जनी के सुलझन परी बाटे। हथुआ लरा हम लावत इनकी गोड़ा वोड़वा दबाई दी, जान लिया हमार माइन हुआ। माई के सेवा सत्कार कई दी। अब हवा जीजी, इनी बूढ़ा माई जवनी रही, कहीं नाही बच्चा नाही, रह दिया गोड़ वोड़ बहिनी दबावइ का। बहुत किहू बहिनी, फिर का भवा जीजी? अब हमें मानी ना, जबरदस्ती उनके गोड़ वोड़ मीजत यहाँ, मीजत यहाँ बहिनी। जीजी हाँ, गोड़ मीजत, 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 मीजत उंघाई गई हैं। जी फिर का भवा जीजी? बूढ़ा माई बहिनी उठी, कहीं हे बहिनी, हे दुलहिन, जगाई है नखा बूढ़ा माई। हाँ, बूढ़ा माई जगाई, तो कहीं का भाई बूढ़ा माई, का भवा के थू ताई जगावत यहाँ? जी हाँ। माई कहत यहाँ, हे बहिनी, बड़ा जोर हमारे पेटवा ऐंठत बाय बहिनी, का करी, बहुत जोर पेट ऐंठत बाय, बड़ा जोर। ई राती बाय बहिनी, हमका अँखिया से फरियाबो नाई करत, कहाँ जाई बहिनी? मैं कहीं, कहाँ जाबू बूढ़ा माई? ठीक बाय, तो यहीं निपट लिया, निपट लिया अंगनवा में बूढ़ा माई, हम जवन बाय तवन साफ कइ दिया भिनसरवा, कहाँ जाबू परेशान हुए। बड़की जीजी, फिर का भवा जीजी? फिर बहिनी बूढ़ा माई वही उनके अंगनई में जवन बाय आपन निपट लीही। फिर का भवा जीजी फिर? ओकरे बाद फिर वलरी वलरी गई दोनों जनी, सुवई गई। अब आईनी भिनसारे जब ये सुवई के उठी, त देखी बूढ़ा माई गायब, बूढ़ा माई खटिया पर हबई न किही। बड़की जीजी माने जीजी, बूढ़ा माई जवनी रही अवसानी मैया रही ही, और रतिये रतिये गायब होई गई। हाँ, ये अवसानी मैया चमत्कार रहा जान लिया। बूढ़ा माई गायब होई गई। अब ये बेचारा सोचत है कहाँ गई बूढ़ा माई। जी हाँ, मने चिंता त हुआ बाई करे। अब बहिनी, जैसे ने खटिया पर से गोड़ नीचे का धरी, यनकई नजर नीचे गई बहिनी, जहाँ जहाँ बूढ़ा माई पॉटी केहे रही बहिनी। जी हाँ, बहिनी पूरा अंगनवा सोना चांदी से एकदम भरी गवा रहा। हाँ? अरे मोरी मैया, है हुआ था अवसानी मैया का चमत्कार, है हुआ था अवसानी मैया का चमत्कार। जय हो अवसानी मैया। त बहिनी, यनका आँख खुली के खुली, जहाँ देखै बहिनी वहीं सोना चांदी हीरा मोती, एकदम जान लिया बहिनी, अंगनवा यनका भरी गवा रहा। जीजी अवसानी मैया आपन चमत्कार कई दिही वनके ऊपर। बहिनी हाँ, फिर जान लिया बहिनी वनके गरीबी दूर होई गए, घर वर बनवाए लिही आपन बहिनी बढ़िया। जेठाना के पाँच तल्ला रहत, या बहिनी आठ तल्ला बनवाई घर। बड़की जीजी काहे ना जीजी? बहिनी जैसे नहीं घर बनवाई, यनके जेठाना क तो आँख जवन बाई बहिनी, आँख यनके जान लिया एकदम खुली के खुली। वनके चैन ना रहा बहिनी, एकदम बेचैन होई गई, वनके नींद ना आवे। खन यहरी टहरे, खन वहरी टहरे, कि आखिर हमरे देवरनिया इतना धन दौलत पाए कहाँ से गए, जवन की घर दुआर सब बनवाए लिस, गाड़ी घोड़ा खरीद लिस, मने हमहू से बड़ा घर बनवाए लिस। हाँ बड़की जीजी, तो चिंता हुआ भाई करे, चाहे जे हुए जीजी। हाँ, मने यनके रहाइस नाई भई, पहुँच गई अपने देवराना के लगे। जीजी हाँ, फिर जीजी बतावा का भवा? ये अपने देवरानी के लगे कहीं हे, अच्छा तू बतावा, ई सब कैसे भवा है, कैसे काव किहियो तू, कहाँ पाए इतना पैसा कौड़ी, बतावा हमहू का। जीजी हाँ, मने पूछत ही रही ताकि हमहू है करी, हमहू ढेर के सोना चांदी पाई। हाँ, लालची रहबे करी है। आ जब पूछे लागी त काव करे बेचारा, वह बताए दिही, आपन खीसा बताए दिही बूढ़ा माई वाला कि ऐसे ऐसे भवा रहा दीदी, इहे सब हुए। हाँ जीजी हाँ, मने बताए दिही, बताए दिही त माई जवनी रही, उनके एकदम नींद ना आवती बाई बहिनी, वही रोज नींद ना आवती बाई, राती भर जागती हैं। जीजी कहाँ से नींद आए बहिनी? अवसानी मैया आई, बूढ़ा माई के रूप धई के अवसानी मैया आई, एनहू का परीक्षा लिया। जीजी हाँ, मैया तो जानत ही रही महालाल चाही बाई, ते उनका परीक्षा लिए गई रही। हाँ, अवसानी मैया गई एनहू के घरे, ते देखी बूढ़ा माई का, कहीं आवा बूढ़ा माई आवा, काहे बहरवा खड़ी यहाँ? जीजी हाँ, आपन बूढ़ा माई के लइके गई घरे मा, बैठाई, उनका खाना पीना खवाई, पूरी बनाई, कचौड़ी बनाई, हलुआ बनाई, कुल चीज बनाई बनाई उनका खवाई बूढ़ा माई का। जीजी हाँ, औ के बहिनी जब वलरे के भावा। जीजी हाँ, बूढ़ा माई के त वलार दी बहिनी, मुला उनका सेवा सत्कार नाई किही। बेचारा बूढ़ा माई एकदम जलापा बन के गई रही, जान लिया अवसान माई एकदम जलापा बन के कांपती रही बेचारा, हाथ गोड़ उनके पिरात रहा, कहरती रही। ये उनका वैसे वलारी दिही, ना त उनके गोड़ मीजी, ना त उनके मूड़ मीजी, कुछो नाई। जी हाँ, नहीं, इनका जियरा बस वही में लाग रहा कि कब बूढ़ा माई हमरे अंगना में पॉटी करे, आ कब उ सोना चांदी में बदले, आ हमहू माला माल हुई। जीजी, हाँ, समझत है जीजी। कई लोग अभी रहबे करी माई। हाँ, त बूढ़ा माई बेचारा वलरी है, वलरी रही। फिर बहिनी रात भई जब मने 12-1 बजे, त बूढ़ा माई फिर वही दशा, कही, हे बहिनी, बड़ा जोर हमरे पेटवा में ऐंठत बाय बहिनी, बड़ा जोर, कहाँ जाई बहिनी, का करी? जी हाँ, ये झट्टै बहिनी इशारा समझ गई। कही, हे बूढ़ा माई, कहाँ जाबू रतिया मा? यही हमरे महलिया मा, यही घर मा, यही अंगनवा मा कइ लिया। जिज्जी, हाँ, फिर जिज्जी? बूढ़ा माई वही कइ ली उनके घरे मा चारी वार ऐसे बहिनी पाटी पाटी छिछियाई दिही। जाओ बड़की जिज्जी। अच्छा जिज्जी, फिर का भवा जिज्जी? फिर का भवा, सोइ गई दुनो जनी फिर। अरे सोइ के सुबेरे उठी तो बहिनी देखती हैं बूढ़ा माई गायब। जी हाँ, वही तो अवसानी मैया रहबे किहीं, गायब होइ गई। देखती हैं घरिया भरिया मा चारी वार छिछवा का लेदर, पट्टी न पट्टी एकदम माछी भिनिन भिनिन करती हैं, सब एकदम गंधाई घरा बहिनी। अरे बड़की जिज्जी। जिज्जी हाँ, भले करी अवसानी मैया। अब इनका बहिनी एहसास भवा कि हमही गलती किए करियो है, अवसानी मैया रही मैं, हमही लालच किहे है, हमरे गलती हुए तब है अवसानी मैया हमरे साथे ऐसा किही। जी और का। बहिनी वही रात अवसानी मैया उनका सपना में देखाई कि अवसानी मैया के दुरदुरिया चबुआवा और लालच ना करा ज्यादा। और का बड़की जिज्जी, लालच बुरी बला है, लालच वालच नाहीं करे के चाही। अवसानी मैया का खिस्सा कथा आपन सुनी सब जनी, और सब जनी खुशी खुशी मने मन हगा रहे लागी। ए रहा बहिनी अवसानी मैया कथा इहे पूर होइ गवा। तो अवसानी मैया। ए मटकी हे अम्मा, यही लागे अवसानी मैया के एक ठी गीतिया गाइ दे मटकी। अम्मा काहे ना? हीर भइले।